का बाबा जी? हाँ। यार, आपे धंधा पानी नाहीं चलत बा आजकल। पहिले ही बताओ, भूतवा भगाए कि नाहीं? नाहीं, अबे तो नाहीं भगाए। जल्दी करा ओका। अच्छा, रुक जा, भगाए देते हैं। थामे रहा तो। हाँ। ए, ताबीज बना दी ओझा जी, भूतवा हमसे भाग जाए। थामे यार बाबा जी। हाँ, थामे ही। भगा दीन बाटी, लेकिन हमार कौनो गारंटी ना है ना, दोबारा आ जाए तो। अरे यार, दोबारा आ जाए बच्चा, हाँ। तोहरे ऊपर चढ़ के नाचे। नहीं। हाँ। अरे यार। अरे बाबा, घेंच नेवाई बैठा है। एक गहकी आवे शुरू भा है। लावा अगरबत्ती उगरबत्ती जलउब्या। लावा अगरबत्ती, ये कहाँ है? लावा, लावा। देखा कहाँ रखे है? अरे ले, देखब्या कहाँ रखे है, लावा। अरे, हियाँ कहाँ देखा था? हियाँ, हियाँ रखा बा अगरबत्ती। अरे, कहाँ रख सकत है तू, कुछ भरोसा है? देखा कहाँ बा? लावा, लावा। लावा, जल्दी लावा, पहुँचे वाला है। अरे, ए, हाँ, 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 ए। ऊ रखे के जगह या? ऊ अरे, रखे अब है। का करी? जलावा, जलावा, मचिसिया ला जलावा। या डी बाबा, आ प्रकट हो गया। या, आओ, मौला। खोपड़ी। या मसाज खोपड़ी, आओ मौला। ढेर ना झटका ना, तोहरे ऊपर फाट परे बा। अरे बाबा, जौन सिखाया ओकर करइन पड़े। हाँ, हाँ, ठीक है। लगाओ अगरबत्ती, लगाओ, लगाओ, लगाओ। आओ, मसाज। ये फाट जाओ। कहो, हाँ। अगरबत्तिया का करे हुआँ खोसे रहे? अरे, वो दुकानिया पे गए रही ना, चुरावे के पड़ी हमें। चुराए के लाए, यहीं खोस ली ना, ओकरे बाद ही लाए हम। आ जौन पैसो दे रहे हो, का करे? बताओ, बतावा। ओके तो जुआ खेल ले बाबा हम। करे त यूं करत है पीठ पीछे। अरे का करी, धंधा पानी ना चलत है, याला करे परत हो। अरे तो ऐसे नहीं करते। अरे तो का करी बाबा जी, बताओ। आ देवता नाराज हुई गई है तो जहाँ खोसे रहे। अरे नहानो हान रहे बाबा। अरे नहान रहा तो वो सही जगह लेके आवे के चाही ना, हुआँ खोस ले अंदरवा, देवता नाराज हुई गई हैं। कौन नाराज हुई? ये अँखिया में पेलत बा, का तनी बगल कर दे। अरे यार, तो दूर न होइ गई है देवतवा। ये सही कहा था बाबा जी। का बाबा? हाँ बच्चा। पहिले गुंडाई उंडाई करत रहे का? ई बेल्ट उल्ट लगाए करत रहा। पहिले दूर होई के बात करा। का हो बाबा? ना यार, ना यार। नहाए ही बताए तो तब ही हुआ हम। अरे पहिले बहुत बड़ा गुंडा रहे हम। नहीं। हाँ। अब तोसे पहिले हमारा एक ठे चेला रहा है। अच्छा। और का? हाँ, हाँ। और का? वो तो? ओझाई करत रहा है। अच्छा। हाँ, दोनों जने चोरी करत रहे, पकड़ा गए थे। तो? तब का, एनकाउंटर में मार उठेन। के तू? नाही, मा चेलवा। अरे, तो कैसे तू बच गया हो? अरे, हम मंत्र मार दीन, भाग गए मंत्र मार के। ए, लुंगी पकड़े के भाग ले हो गया। लेकिन बच्चा, एक बात यह है। का? इतना मारा गए, इतना मारा गए ना। हंसे ना बच्चा, हंसे ना बच्चा। नहीं। हक मारे रहे। अरे यार बाबा, सही, सही। हाँ, लेकिन क्यों उसका है ना बच्चा। तब से बच्चा छोड़ दीन। हाँ। हाँ, तब से ओझाई करे लागे, अब सुकून है। भले छोड़ दे हा, ना तब की पकड़ा जाता है ना। अरे तो अब की योगी राज रहा, अब की अंतर मंतर थोड़ो काम करा, सीधा एनकाउंटर मारते, रेल देते हैं एकदम। तबे छोड़ दीन, तबे छोड़ दीन। तहा मिट्टी पता न लागत कहाँ भाई। अगरबत्ती ये पकड़ा तो खसकत गया है। बाबा। हाँ, बतावा। एक बात बता, रुक जा, रुक जा, हे ल्या। अरे यार तू। हाँ बाबा, छोड़, छोड़, छोड़। छोड़, अरे छोड़ दे। अरे हमरे ऊपर कहाँ? अच्छा, खोसा, खोसा। जौन सिखाए रहे, याद है बच्चा? हाँ, सब याद है बाबा, सब, सब। जौन ना सिखाए रहे, वो याद है हमका। या फिर खोसा ही करो। अरे हियाँ ना, एमा खोसा महाराज, एमा खोसा, एमा। अरे। ऐसे सीखबे। अरे यूं बता रहा खोसा के। बाबा जी। हाँ। ग्राहक आवे शुरू होइ गया, हाँ, तैनात होइ गया, सरावता वरावता लइके। बैठा बच्चा, बैठा दुल्हन। खुश रहा। खुश रहा, आबाद रहा, जहाँ रहा वहीं गंधात रहा। कहो, एक बात बतावा, एका सहूर ओहूर ना सिखाया यार, बाबा जी गोड़वे न धरिस, ना हमरे गोड़ धरिस। अरे बाबा, एकर नई बियाह करे ही, अब शर्मात ही है। अरे तो ये शर्माइहे हो। अरे यार, का कर जाए? अरे चला ठीक है, कौनो बात ना, होइ जाए, सहूर होइ जाए, कौनो बात ना है। चला बच्चा, बतावा केस का है? केस का बाटे? समस्या ना पूछ सकते। केस। चौकी में बैठा है कि चौतरे में बैठा है, केस पूछत है? अच्छा रुक जा, पूछत है। बच्चा बतावा, का समस्या का है? बाबा, समस्या कहिया भूत। जाओ झारी के आए न माई, ये दुआरिया मारब लहंगा लहरी जाई, जाओ झारी। बाबा, बहुत ढीठ है। थामे रहा, थामे रहा, जाए जिन द्या, थामे रहा। मारा एक पकार तो, थामे मारा रहा। सारे छूट गया। थोड़ी देर थामे रहा, थामे रहा। थामे ही। थामे रहा। अरे बस करते, अब वहीं चढ़ गया हमरे ऊपर नाचे शुरू करे। थामे रहा बच्चा, थामे रहा। थामे ही महाराज जी। ए बुआ बच्चे। थामे बाबा। थामे रहा बच्चा। ई का हो बाबा? थामे रहा बच्चा। बाबा। हाँ। बाबा। अरे बाबा, कुछ बोलत है। हाँ, का बच्चा? बाबा, घरे भूत आया यार। अरे। इनके ऊपर ना आया है? इनके ऊपर ना आया है बाबा, भाई। तब का यार, ये नाचत यहाँ बेन ना सही। पहिले तो ओका ना बतावे के चाही, घरे भूत है। भाई, इनका शॉपिंग करावे लिया आया है। हाँ भाई, तो खेले लगती दर भी ही। अरे बाबा, पूछबे न किया कहाँ बाटे। अरे यार, रात बाबा, घरे भूत है। तो चौतरक माटी उटी लाया है? हाँ बाबा, लाए। कहाँ बा? ले आवा, ले आवा, ले। ले बाबा। एका पकड़ तो। रच के लेट करा बच्चा, नहीं तो आज वहीं खेले शुरू कर देती है। बाबा के मंत्र जनता ना है, मार दे शैतान उतान ही हाजिर किया टन से। का नाम है बच्चा इनके? बाबा, शीला नाम है। शीला नाम है। आए अबे बता रहे हैं। घर एक भूत है बच्चा। हाँ बाबा। चला फिर इन्हीं के ऊपर प्रगट कइके देख लेत ही। अब लिया आया है तो घर एक मलकिन यही। बाबा, कुछ होए तो ना? नहीं, अरे ना, बच्चा। आराम होइए, बांध देत ही, आराम होइए। ए, ले बाबा इनका देखो। कुछ लाया है चढ़ावे क्या? ला दुल्हन। बाबा, लाए। है, ये में ला बाबा। अरे, आधा एमा हमरो है। हाँ, हाँ। एका दाहिनी हाथे में ले बच्ची, भून धरा इसे। हाँ, हाथ धरे रहा इसे, मुड़ी झुकावा। और कतो दिखाए रहा का बच्चा? नहीं बाबा। और ना दिखाए रहा? नहीं दिखाए तो रहा बच्चा कतो। दिखाए रहा ना? हाँ बाबा। दिखाए रहा। अरे, का थामे रहा यार। थामे। अरे, ले, थाई थाम देत ही। थामे रहा। थामे ही महाराज। मंत्रो पढ़ा महाराज। शीला। शीला, शीला की जोड़ी। या ओकर बाबा। आइया झाड़ के। ढोढ़ी चटनवा, पतिया नतिया पटनवा, भूतवा गाड़ कुटनवा। बाबा, हाँ, बहुत बच्चा। दुष्ट यह मानत नहीं ना। मानत ना ना, चढ़ावा मांगत यह बच्चा। चढ़ावा मांगत यह है। का लागे बाबा? हना ला कापी कलम, हम बोलत ही, लिखे जा। बोला बाबा। छोड़ दे बाबा। चार बोतल कोको कोला, नहीं, थामे रहा बच्चा। चार बोतल कोको कोला। आमीन चाउमीन, पिज्जा बर्गर। अरे यार, रुक जाते हैं। दुई प्लेट बिरयानी और एक प्लेट चाउमीन। हाँ बाबा। दुई पैकेट कुरकुरे। होइ गे बाबा। एक फूल, एक बड़ा फूल। अरे बाबा, ई चढ़ावा लिखवावत है कि जौन है? बाद में खावा जाए। अच्छा, अच्छा। होइ गे बाबा। हो गया? और 2 लीटर दारू। अरे लीटर ना, तो खंभा मंगाई है। अरे हो गया। हाँ बाबा। चला फिर हम अबहीं बांध देत ही, आराम हो गया है। कल उ आया ना, एका सब चढ़ावा लइके आया। अरे एकदम। रुक जा, रुक जा, समझावइ दे। एका सब जब लइके अउबे बच्चा ना, सारा कष्ट दूर हो गए। सब हर दे। हमेशा के लिए। हमेशा एक के बस। अरे, एक्के जने के बोलइ दे। एक्के जने के बोलइ दे। सब कष्ट दूर हो गए और एका सब लेहे आया बच्चा। ठीक है? ठीक है बाबा। सब भूल जाए चले, लेकिन एका ना भुलाया। हाँ, एका ना भुलाया बच्चा। ठीक है। हाँ। याद है ना? एका लिखे है? एमन वाली ना लाया। बड़का ही ले है। लेके आया अंग्रेजी। बड़का ही ले है। ई ठकाही ना, ई हमार से चलत। ला बच्चा, एका पिया, थामे रहा कुछ देर तो। अरे कड़ुआ ना है, ट्या ट्या करे है, थामे रहा। अरे एका थामे रहा ना, भाग जाए। है तो भैया घरे ही। तो पचरवा गाय दे, काम करा। हाँ, पचरवा गाय देत ही, एका थाम देत ही। और बच्चा, कल चढ़ावा लेके आया, सब कष्ट दूर होइ गए। अबहीं पचरवा गाय देता है महाराज जी, ठीक बा? ठीक है। लाओ, लवंगिया दे। ओ, ढोलिया ले, शुरू करा। के कष्ट दूर करी। अरे, एक ठे ना पैकिटिया दे, एक ठे देत है। ढोलिया बजाई? हाँ बाबा, जा। कौन पचरवा का हुआ महाराज? अरे, उहे जौने से थामा जात है, एक महीना बरे रोक देत ही। अच्छा, अच्छा। हाँ। अरे लवंग कपूर धई के बिना में करी जी, अरे होई जात आई के सवारे मयरिया। अरे अरे नरियर चुनरिया रखली साज रे मयरिया। या देवी, आ जा थोड़ी देर के लिए, क्षण के लिए। या तीन माई, थोड़ी देर के लिए, या बालक के कष्ट दूर करा। ले बच्ची, लवांग ले। और पढ़ा महाराज, पचरवा एकदम। अरे बस बच्चा, हो गया। थाम दे, हाँ? हाँ, हाँ। एका लइ आइ के अपने नीमी के तोरी के नीचे 4 फुट गड्ढा खोद के एक लवांग गाड़ दे। ठीक है? ठीक है बाबू। हाँ। और एकरे ऊपर से उतार देई हम। या चाउमीन बाबा बर्गर वाले, हाजिर हो थोड़ी देर के लिए, अपना स्थान छोड़ के आ गया बाबा। ले बच्ची पकड़। ले बच्ची पकड़। मुट्ठी बांध लो, ओका मुट्ठी बांध ला। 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 एका अपने मोहारा के लगे ओसारा में खोस देहा दहिने कई, ठीक बा? समझ में आए? हाँ, और मारो और अगरबत्ती खोस देहा। चला। एतवार एतवार एक एक लवांग खाए जाओ। ठीक है। महीने के लिए छुट्टी है। अब एक महीना बाद आया सब सामान लइके, जितना लिखा हुआ है। ठीक है। हाँ, समस्या एकदम जड़ से खतम कइ दे। हमें लगी आया, इनके लगी नहीं। पैर में झुनझुनाहट तक ना रही। जा, ठीक है, जा, जा बच्चा, जा। बोला, बोला। अरे रुका, रुका, रुका। का भा बाबा? अरे कुछ चढ़ावा चढ़ौब्या। 1051 धरा, नहीं देवता नाराज हो जाइहैं, फिर दोबारा उलट के पेलिहैं नहीं क्या? धरा, धरा। कुछ धरा जौन ला। अरे कुछ धरा जौन। कितना है बाबा? 2 रुपया वाला आया हो। अरे यार, इतना ही है। चलो, ठीक है। 1 रुपया हमारा है बाबा, हम अगली बार समझ लेंगे, ग्राहक हैं, जाए दे। चला ठीक है, जा, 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 उठा दुल्हन जा। कौनो दिक्कत परेशानी होए तो हमरे घरे चली जाओ, ठीक है? ठीक है। हाँ। बाबा। हाँ। इन्हन तो चला गए। तो? अगली बार हमें ना, मने में लूट लेत है। अरे यार, तो जवन लिखाए है, चार बोतल कोको कोलवा, वो कहाँ जाए? अरे, तावे दुहे पी के बौराए हुई, तब सारे। तब चाउमीन है, बर्गर है, कबो आँखी देखे है? अरे, वो कतना देखिए यहाँ। हाँ, तो यही पर मंगाए ही। आवा, चला, अब जौन है बंद करा धंधा, होइए संझा। चला फिर। हाँ, आवा। तो नमस्ते दोस्तों, आपका स्वागत है अभिषेक कॉमेडी शो में। अगर आपको वीडियो पसंद आई हो तो लाइक करें, कमेंट करें और बिना सब्सक्राइब किए बगैर मत जाना। और रोज़ कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल पर विजिट करें। धन्यवाद।